अरे राम हो, हमरे बहुत बहुत साथे घटना होइ गा। सुना गाँव वाले, अब हम कहाँ जाब हो, हमका समझावा, हमरे साथे बहुत बड़ी घटना होइ गा भैया। अरे राम हो, अब हम कहाँ जाब, हमरे साथे बहुत बड़ी घटना होइ गा। अरे राम हो, अरे राम हो दादा, हमरे साथे बहुत बड़ी घटना होइ गा, जान ल्या। हमरे साथे बहुत बड़ी घटना होइ गा। अरे राम हो, कैसे बताई हम लोग ना। अरे राम हो, हमरे साथे, ए गुरु, हमरे साथे बहुत बड़ी घटना होइ गया। अरे तो बतउबे रे। कैसे बताई? अरे राम हो, अरे राम हो, हमरे साथे बहुत बड़ी घटना होइ गया, कैसे बताई? कौन घटना बा, ओकर बतउबा? अरे कैसे बताई? अरे राम हो, बतावत ना बनता। अरे राम हो। हम कैसे जाना? अरे राम हो, हमरे साथे बहुत बड़ी घटना होइ गया। हमार जो ना बतउबी तो। अरे राम हो, हमार शौचालय काट डाए हैं। के काट डाई बे? चला, हम बेस बोल के ना बता पाबे, चला तुका वहीं दिखाई कहीं काट डाए हैं हमार शौचालय। अरे राम हो, हमार सब शौचालय काट डाए हैं भैया। बतउबी तो। हम ये बताए ना पाउब भैया, मोहित चला वहीं दिखाई कहिए शौचालय, वहीं दिखाई कहिए शौचालय हमार काट डाए हैं यार। अरे राम हो। सुना। अरे राम हो, हमार शौचालय काट डाए हैं गुरु यार, दादा चौधरी, हमार शौचालय काट डाए हैं। अरे सारे बतउबी तो। अरे भैया गुरु, हम ये ना बता पाउब, चल के अपने आँखी से देखा, वहीं देख समझ पउबा, हम ना बता पाउब। तो बता दिया। नहीं गुरु, हम बता ना पाउब, अपने आँखी से वहीं चल के देखा, बता पाउब, हम ये ना बता पाउब आपका। के काटिस है? हम जानित ना के काटिस, चला वहीं देखा के काटे, हम जानित ना, चला देखा वहीं। अरे सारे नाम तो बतउबी के यहाँ काटिस। अरे भैया दादा गुरु, हम जो ना बता ना पाउब। अरे सारे नाम तो बतउबी के यहाँ काटिस। अरे भैया दादा गुरु, हम जो ना बता ना पाउब, तोरे सबके गोड़े गिरत ही भैया, चला सब जने अपने आँखी से देखा भैया, चला ए दादा ए चौधरी, चला हमार देखा ओका जो ना अपने आँखी से जो ना है। सुना। चला ए दादा। सुना, चला साले के देख ली, नहीं जानता है, रोडे पागल होई के टहरी। चला एके देखी का बात के, चल, चल, आगे चल, चल, हाँ, चला, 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 आवा। अरे राम हो, सब जने चला देख के भैया, हमका जो ना रास्ता बता दा, नहीं हमार प्राण निकल जे। अरे राम हो, अरे राम हो। या साले खेतवन कहाँ ले चला है बाटी? लागत है कि यार सही में पागल होइ गया, पहले से पागल है। अरे राम हो भैया, हम पागल ना होई, देखा हमार चौतरफा शौचालय कटि गा है भैया। अरे सारी शौचालय आटे के अरहरी खेत आए। अरे भैया, हम संझा सुबेरे ये अरहरी हम झाड़े फिरे आवत हैं भैया। अरे भैया। अरे जौन प्रधान लेटरिनिया बनवाए बाटे। अरे गुरु, जौन प्रधान लेटरिनिया प्रधान बनवाए हैं, हमन जात तो हमन निकलबे ना तो दमक मरीज होई के निकलबे, पर हमन जाना लेटरिन में से, जान ल्या, इतनी गंधैली है वो। अरे जो ससुर नहीं का, जो प्रधान ले साले लेटरिनिया बनाए हैं। अरे भैया, ओमन घुसबे तो ओमन से निकलबे, दमक मरीज होई के निकलबे। प्रधान तुम्हारा लेटरिनिया खाए ले हैं। चला। चला।